हाल है दोस्त? और बताओ। बढ़िया है, का हाल चाल है? ठीक। तोरे लिए गिफ्ट लाया है। बताओ। घड़ी, तोहरे हाथ में बढ़िया जमी। देखो। अरे यार, घड़ी बहुत बढ़िया है। कै रुपया के लाया है? 250 के। 250 के? हाँ। 1 रुपया हमसे ले लो घड़ी, हम दे दो, हम पहरी और का। अब पहिरो यार, दोस्ती के हो। हाँ? दोस्ती का है तो पहिरो। और ये तोहरे लिए एक पर्स लाया है। अच्छा। एके पहिरी हम, तू ले आ। लाया हो? 80 रुपया का। एका ले आओ ना। बहुत बढ़िया है। पैसा ले आओ एके। अरे पहिरो यार, दोस्ती का। एके ले आओ। अरे रखो, रखो। ठीक। आओ दोस्त, ठीक है? हाँ ठीक है दोस्त, अपन बताओ। ठीक है हमरो। मोबाइल देखी, बहुत बढ़िया लागत है। हाँ। मैं लॉक वॉक का है दोस्त? लॉक यार, सब लॉक हम दोस्त से छिपैबे, बताओ। ऐसे देखो, ऐसे करो, ऐसे, ऐसे। हाँ। खुल जाए ऐसे। हाँ। ले दोस्त, मोबाइल बढ़िया ही। बढ़िया है? हाँ। हाँ, तो दोस्त, 1000 रुपया न दे दे, काम रहा। अरे यार, रुपया नहीं, अब काल आओ दे देबे, ठीक है? हाँ। जाओ, आज काल चले आओ सवेरे पहर। हाँ। हम तोके दे देबे। अरे, आज ही काम रहा हो तो कुछ दे देते। अब आज 100-50 दे सके थे, बाकी काल दे दी। अच्छा, होय तब वही दे दे कुछ। आज हमहू तनी आज खाद भी लागल है, 100-200 रुपया ले लो और काल आओ फिर दे देबे, ठीक है? चलो, ठीक है, हमें दे दो, आधा हम रख के। गए यार, 200 में कस के देबे तू, का हमें धरे? अरे हो, 100 हमें दे दो। तो मैं कस के, चलो खाना वाना खावा जी, अरे खाए पी वाला। अरे खावा जी तो 100, जब दे दिन जी 100 तो और का? अरे यार, हम धरे हैं, तोहार कौन काम है? अरे चलो, खाए को तो खवाए देती हूँ। भाई, 100 दे देती तो। यहाँ बताइए। हाँ। अब काल फिर आवा जी। हाँ। कह दे जी, दोस्त, वो रुपये गिर गा। हाँ। तो ये ले है, वह नाम जानित है, बहुत बढ़िया दोस्त है। हाँ। उनके मस्का लगाई के, हाँ। अगर बिया ना ले है, तो काल 1000 लेक है। हाँ। पास रुपया उपया बहुत रहत है। हाँ। हाँ, बढ़िया। जौन दे देत है, तौन हाली लिए तो ना है, दुकान खोले है, रुपया बहुत रहत है के पास। हाँ। हाँ। तो लाओ, आधा हमें दे दियो। आधा ना लेओ आज। हाँ। अब काल लिया जी 1000। हाँ। 500-500 ले लिया जी। तो अभी रुपया ठीक है, और का? काल मांगा जी। हाँ। हाँ, कह दे जी, 200 गिर गा, तो बतायो ना। ना बतइबे, और का? हाँ, हाँ, ठीक। आज यार दोस्त 1000 रुपया मांगा जाए। हाँ, चलो आज 1000 रुपया मांगा जी। 500 हम धरी, 500 तू। ठीक है, और का? और 500 तू धइ लियो। कलिया तू हमें ना दिए रे, आज हमें दे दियो, आज हमरो काम है भाई। हाँ, हाँ, दे देबे, लेकिन कलिया तुका खवाए रहे, 120 के तुका खवाए दिए रहा, 80 हम लिया रहे। खवाए तू का तो कोई बात ना, उका छोड़ो, लेकिन आज हमें जौन 1000 लियो, 500 हमें दे दियो हमरो। यार, कोई यार, कहाँ अब्बे अइबे करी, लाओ, हाँ, बैठा लाओ, बैठा जाए, तो तापा जाए, अब्बे अइबे करी है। कौरा पे रखो यार, पैरा वैरा। हाँ। बुझाए का लागत है, आए रहे। आए रहे जरूर, लेकिन चले गए हुई है। हाँ, यार, चले चाय पानी करे गए हुई है। भाई, खेते होते चले गए हुई है। हो यार, जानते हो कितना रात में भैंस पर तब हो। फूको नहीं मारे। भाई, फूका तो हो। हाँ, बरे बा। दोस्त। ओ दोस्त। दोस्त, कहाँ गए हो? कहाँ गए हो? यार, दोस्त घर आओ। कहाँ आए हैं जा? तो दोस्त आपत है। घर आए हैं? हाँ। चलो। ये दे दोस्त आई गए हो। और का हाल और दोस्त? का हाल है? बढ़िया है। और बताओ। हाँ, बढ़िया है। आज बस सवेरे आ गए तू सब है। आज आवा। हाँ, सोचा कि यही टहरी आवा जाए दोस्त, ठीक। हाँ। हाल चाल ले आवा जाए। और ठीक है? हाँ, ठीक है, अपन बताओ। आज तो लाओ गिफ्ट हमरे खातिर। आज दोस्त ना लाओ, कलिया जौन 200 ले गए ना, रास्ते में गिर गया, कोई जाने कहाँ, मिलबे नहीं करा। तब? का काल भूखन मरा गया। अरे यार, तो बताओ, हमसे बताओ यार, रुपया कम थे, जब तक 1000 दे दे तू दोस्त, तनी काम रहा, बहुत जरूरी। आज 1000 के कौन काम लाग गया? बहुत जरूरी। आज बहुत जरूरी काम है। हाँ। हाँ। इधर लगता पापा ने। और सुना दोस्त, का हाल चाल है? पानी, सब ठीक चाय है। पियाई? चाय जाओ। चाय वाय ना पियो, चाय वाय पी के तब आवा गा है। हाँ। तू ना पियो तो जाओ पियो। ना, हम ना पीबे, तू लोग ना पियो तो मैं अकेले पीबे, हाँ। हाँ, तो हम लोगन चाय पिया आवा गा है। चाय पिया। चाय वाय पी के तब आवा गा है इधर। 1000 बहुत जरूरी काम रहा, मुँह लोग का बोल। दवाइयो आने जाए के रहा आज। का होगा थोड़े? खांसी हमरे बहुत आवत है। खांसी बहुत आवत है। सर्दी में जानते हो। ले लो यार, 1000 जब तक होता दे दी। 1000 तो होई जी। हाँ, हाँ, होई जी। हाँ, 1000 दे दो, होई जी। लो, 1000। हाँ दोस्त। हाँ? ये 200 और दे देती हो, बीमा हमर हो जात। तनिका एक बोए के जमता है हमारे। 200 तो बस होई जी। हाँ, बस होई जी। दे देते। ले, 200 ले ले यार। जा, तोहका देब तो हम देख के बैठे यार, के का हमसे बैठे जी। जा दोस्त घरे आए, हम इधर खेत में तनी काम है, ठीक है? चलो, ठीक है। हाँ, जा। जय जय राम। जय राम। जाओ। काल हमरे वहाँ टहरे आए हो। हाँ, अइबे, अइबे जाओ, अइबे जाओ। हाँ, आयो तनी टहर जायो। हाँ, जाओ, अइबे। बहुत दिन हो गया, बाहरो ना आया हो। अइबे यार, जाओ, मैं टाइम नहीं मिलता, खेत में काम धंधा रहता है ना। काम धंधा तो रहते हैं। लाओ, आज 500 दे दियो, तू कलियो ना दियो। चलो, दीत है, चलो, दीत है, वो तो चलियो। हाँ, हाँ, चलो, चलो। लेकिन आज दे दियो भाई, हम हाँ, हाँ, दे देबे, दे देबे। हम काल बताओ। आए दोस्त। आए? दवाई हमार ना हुई, 1200 दी ने, 1200 में खाली बीवे आई। तो हम 500 रखे हैं, ले लियो, लेकिन आज दवाई ना करेबे, लेकिन कलिया हमें दे दियो। हाँ, कलिया उसे 1500 मांगब, हाँ। और तू कही 1000 दे देबे। हाँ। 500 तोहार वाला, हाँ। और 500 और जौन उमा बची, और 500 हम ले लेबे। ठीक है, और कल लियो 500 ले, लेकिन हमें काल दे दियो, दवाई आज नहीं कराए, हम ठीक है, काल कराओ। ठीक है, काल मिला जी, ये आया। ठीक, ठीक, ठीक। और दोस्त, जय राम। अरे कहाँ हो, सुबेरन पहाड़ हम यहाँ आए रहे। अरे वो रुपया दे देती हूँ, हाँ। काम रहा तनी, कल दवाई आने नहीं गेल। भैया, हमारे पास 1 रुपया नहीं है। अब भैया रुपया हुई तब आयो आने। अब तू गद्दारी करत हो। गद्दारी उद्दारी देबे, हाँ। गद्दारी उद्दारी ना कह रहे हो काल दे देबे, हम आज यही से सवेरे सवेरे आए हन के मिल जाई। तो आयो तो का करी, तो गद्दारी कहा था? गद्दारी हम, अरे गद्दारी नहीं कही तो, दे जाओ, एक चवन्नी न देबे, नहीं है रुपया हमरे पास, जाओ। बरसीन कुल 17 के बोई दिया, 1 रुपया रह, जाओ। अरे ऐसे तू गद्दारी करे लागत हो। हाँ, जाओ गद्दारी हम बड़ दोस्त ना देखा। हम जाइत है, उनसे बताइत है। जाओ, हम तोहार बतिया मनबे न करी है। हाँ, तो ठीक है, और का? हाँ, जाओ, बताई दो अभी उनसे, इबे 2000 भाग जाओ। भाई, हमारा मूड हाथ अब जाइत है, उनसे बताइत है, तू पहुँच के मांगे, आज तुका रुपया ना दे दे। मारा गोड़ हाथ तोड़ देबे धई के। जाइत है हो, ना, ना आवे। हाँ, हाँ, ना और यार, हमारे यार इलाका में नजर ना आवे ना, गोड़ हाथ तोड़ दे। हाँ, ना आइबे, जाओ। जो कहूँ रुपया दे दिहन, तो हम साथ उनके छोड़ देबे। जाने रहो, वो बहुत, बहुत खराब है। उ लइके गवा बरसीन बोल दिए। जय राम जी। जय राम। और बताओ, का हाल है? कहाँ रहे वाले, कल्ले आए हो? अरे, आज वो बहुत गद्दार है। का है? जौन काल रुपया दिए रहे हो, हाँ। कुल लइका 1 रुपया ना दिए थे, हम 1 रुपया दिहो ना, उनका बहुत गद्दार है। ये काहे गद्दार है? अरे, 1 रुपया हमें ना दिए, कहे कि 500 देबे, यही ठीक है साहब। हाँ। 1 रुपया ना दिए थी हमें। ना दिए थी? 1 रुपया ना दिए थी। और भगाए दिए थे अपने घर से हमें। अच्छा। खेत में गए रहे नुकिया। हाँ। जौन डंडा लेके खरीदी थी। तो का खरीदे से? हाँ। तू झूठ बोलत होई हो। हम झूठ नहीं बोली थे, हमारी बात मानो। बाप। हाँ। और अपने ले लिए, हमें 1 रुपया ना दी थी। तो हमें दोस्त के खिलाफ हम भड़कावे आया हो? अरे हम भड़काई तो ना हो, बात मानो का, आई तो 1 रुपया ना दियो, वो गद्दार है। तो आज दिमाग खराब है, हमारा दोस्त कबो हमसे आज तक गद्दारी नहीं किसी, 10 साल से हमारे को दोस्ती है, तो हमें उनके खिलाफ भड़कावत हो आप। हम भड़काई तो नहीं, मानो हमार बात। भड़कावत नहीं हो तो का हो तो? अरे हम 1 रुपया ना दी थी, भगा दी थी, कहीं वो कहीं सा तो सामने। तो हमार दोस्ती छुड़ावत हो तू यार, निकलो हमरे घर से, जाओ। अब तू भगावत हो। भगावत का बात, तू ऐसे काम में बतावत हो यार। अब ये सुनाए बताई थे, वो कहीं हम, अब तू वही है, उनसे तू पूछे हो। पूछे का? रुपया दिया हो कि नहीं? हमार दोस्ती में हो ही नहीं सकता। अरे तो ये बताओ, हम तोरे साथे कबो गद्दारी करी हैं? गद्दारी, वो गद्दारी नहीं करी, तू के बुराई करके बतवा दो के सामने हमने। निकलो तू अपने घर से, निकलो यार। जाई थे हो। हाँ, जाओ। आज के बाद हमरे हाथ नजर आयो ना। ना आइबे हो। हाँ, लेकिन जाओ। तू जान पाई हो एक दिन। हाँ, जान दे तू, जाओ। गद्दार है वो, तू जान पाई हो। हाँ, हाँ, जाओ, जाओ यार। हाँ, हाँ, जाई थे हो। हाँ, जाओ। मैं जान पाई है, एक दिन उन्हों के साथे गद्दारी करी, वो बहुत खराब है। हमरो ले ली, उन्हों के ले ली। मानत तो है ना, ये एक दिन पछतइहैं, देखियो। ये बहुत उनके भरोसा करते हैं, का हम जान गए, बहुत खराब है वो। ठीक है, जाई थे घरे, कोई बात ना, लेकिन जब गोहरावे अइहैं तब उनसे बतइबे। कहे, "तू तो कहे रहो कि भाग जाओ हमरे घर से, कि अब देखियो का करी।" रुपया ली, लेकिन उनका जौन भगाई दिया रहे, वो आवा हो, दोस्त से बताइस न हो। कौनो बात ना है, हमार दोस्त उनका विश्वास न करी, जाई मांगी रुपया। अरे, वह अभी हमें नाई जानत है, इनहू अभी नाई जानत है। इनहू का ना छोड़ब, इनहू बगदब। तो जय राम। जय राम। और दोस्त, का हाल चाल है? ठीक है दोस्त। कल यहाँ अपन बताओ। आ रहे हो तुम? अरे, कल यहाँ में बरसीन उरसीन बोल रहा, बिया वाला है, नहीं तो तुझसे रुपया मांग के। वो बहुत खराब, हमसे 500 रुपया मांगे, तो कहन कि अब्बे ले ली हो, अभी नहीं है, तो कहीं जाई थे तोहरे दोस्त का भड़कइबा, बकइबा है। हाँ, कि हमसे हमारा कहा था। हाँ। कहता वो दोस्त बहुत खराब है, बहुत गद्दार आदमी है। तो हम कहन हमार दोस्ती में तो हो ही नहीं सकत है यार। वो झूठ बोलत हो पहले तू। ओरा रखो तो नहीं बड़े ताके में ठंडी लागी। तो तू पहले उठा ले। रुको, रुको, हम उठा ले, उठा ले यार। अरे रहा दो, हम उठा लेते यार, दोस्ती तो नहीं। और दोस्त ठीक है? हाँ, ठीक है। तो तुम का हाल है? सब ठीक ठाक है। बरसीन वरसीन बोयो? हम तो बोई दिया, जाम ही आई है। अब हूँ ना आए बने बोए देबे। तो हमरे चार पस है तो 1.5 बीघा बोए। दोस्त, जौन रुपया दिया रहा, रुपया तनी हमें दे दे, तो हम खेते बोए ली। अरे दोस्त ना हम यही पाए तो से आए हैं कि तनी तोहू से ले ली, पानी लगावे रहा बरसीन में, इतनी होई गई। हाँ। हाँ दोस्त, होत तो दे देती। अब हमरे पास ना है, हम रुपया दे दे यार, हमारा काम है तनी। ज्यादा ना है हो दोस्त, कुछ ही दे दे। अरे यार, हम अपन रुपया मांगे तो हमसे रुपया मांगो हम यही गत्ती आए रहे दोस्त की ले ली, पानी वानी लगा दी, ताकि बन के निपटा देबे कोनो दिन। नहीं, हमें रुपया दे दो, हमार काम है, ठीक है, हमें खेती उती लगाओ तो हमरे घर रिश्ते ही हैं। अभी से ही है का हो, दे दो दोस्त। अब हमरे पास ना है, अल्लाह हमें रुपया दे दो, आज हमारा काम है रुपया। तो अभी हम भैया ना देते हैं, साफ बात। ई काहे देते हो यार? अभी हम ना देते हैं। ई काहे देते हो? ना देते हम तोरे हर काम पर दिया तो हमें नहीं देते हो यार। ना देते हैं। ई काहे देते हो? अभी ना आई है मेरे पास रुपया। ई दोस्ती यार ठीक ना होत है। ठीक होत है, ठीक होत है, नहीं ठीक होत है। ई काहे ना ठीक होत है यार? हम तोरे गर्ज पे हमेशा हमेशा दिया, तू हमें देते नहीं, उ ठीक कहता तोरे खिलाफ, तू कम नहीं हो, बहुत खराब तू हो। खराब नहीं है बहन। खराब नहीं और का? खराब नहीं, नंबर ही खराब है। नंबर ही खराब हो? हाँ। तो ये हमें काम करो कि दोबारा को तो कोई काम सुनी नहीं ना, ठीक है? सुनी है सब है। क्या सुनी? रुपया पे हको तमाशा देखो, हम मतलबी यार हुई, जब तक मतलब रहा था तब तक रही थे। अच्छा। हाँ। और दोबारा घड़ी पहिरे हमार होए। घड़ी पहिरे हम? और जो इतना रुपया दे दे, रुपया ना ढंग ले, पकड़ो अपन घड़ी यार, हमार रुपया कल दे जाओ, ठीक है? रुपया हुई तब देबै ना, ना दे। रुपया हमार कल दे जाओ। ना देबै। ना दे हो? हाँ। तो आज के बाद तो 72 रुपये में राजा हो जी हो? हाँ। राजा हो जी हो? हाँ, हो जी। तो लेकिन अब हमरे उधर दिखाई ना दियो, नहीं मारब गोड़ हाथ तूर देवे तोहरा, उन्हों तो भगाया है, नो जानते हैं। अच्छा, ये मतलबी यार हो तू, हैं? हाँ, मतलबी नहीं हुई हम। हमरे बाहर दिखाई ना दियो इलाका में। ये में दोस्त हम जिंदगी में बहुत दोस्ती करे, तोहरे में गद्दार दोस्त हम जिंदगी में नहीं करेंगे यार। अभी तो देखे का हो गद्दारी पूरा। हाँ। हाँ। मुँह पर तुरंत मांगे तो तुरंत रुपया दी था, ये में गद्दार में कभो नहीं देखा हम। तहू कुछ मांगत रहे, हमहू देत रहे, आइत रहे, तोहरे यहाँ चिरौरी करित रहे, तब देत रहे। तू हमें का दे दी हो यार? तो हम, तू चिरौरी नहीं करे हो, घड़ी निकाल तुरते दे दिया। अब हम तोहार चिरौरी करते हैं, तब तू रुपया 50 रुपया ले घड़ी देगा तो कहते हम 50 के है, 250 के है। तो का तो इतना पता नहीं कितना रुपया हम दे जा रहा है। हाँ, दे दिए हो। लेकिन अब हमरे वहाँ दिखाई ना दिहो। अरे जाओ यार, जाओ, जाओ, तो इतना बहुत दोस्त देखा है। जाओ यार, अपन काम करो। जाए थे, एक बात सुन लियो। हमार रुपया पहुँचा दियो निके निके, ठीक है? ना पहुँचेबे, का कैले हो? ना पहुँचे हो? तोरे इलाका में है। अरे यार, हम ना कई दोस्ती, दोस्ती तो इतना। जौन में भगाया हो। तोहरे में घर के रस्ता तोहर यहीं पर है, अगर मिल जिहो, गोड़ हाथ तूर दे। अरे जा यार, तो ऐसा बहुत गोड़ हाथ तूर दे। निकलो, निकलो तुम, निकलो, निकलो उधर, जाओ। न जाओ। हाँ, जाओ। लेकिन हमरे और दिखाई ना दियो। अरे जाओ यार। दिखाई ना दियो। हमारी इलाका तोहरे में दोस्त बहुत देखा। जाओ। गोड़ हाथ तूर दे। ये मैं दोस्त जिंदगी में नहीं देखा यार, हरामी दोस्त। और दोस्त का हाल है? और दोस्त जय राम। और का हाल चाल? ठीक है। बढ़िया है? आपन बताओ। ठीक है हमरो। यार वही दिन तू हमें भगाए दियो रे यार, तो आज करत हो यार, तू गद्दारी करत हो यार। नाही यार, हम गद्दारी तोसे नहीं करी थे, हम यार पहचान तोहका नहीं पावा है, वो बहुत मतलब यार निकला यार। यार तू वही दिन हमें गए ना, तू भगाए दियो। हमसे गलती हो गया, हमें ओके लिए माफी तोसे चाहित है। हाँ। ये हमें दोस्त, ओके इतना दोस्त हम कभो जिंदगी में नहीं देखा। अरे कही थे वो बहुत गद्दार है, हमरे साथे वही दिन कही जैसे हमसे दोस्ती छोड़ दियो तो हमसे दोस्ती छोड़ दिया, छोड़ दिया। मैं जौन रुपया रहा, हाँ। हम कल मांगित रहा, उ रुपया हमें उल्टा हम से मांगत रहा, जब मांगे तब हमहू लड़ी गवा, हमहू कंसन कही गा, अत्ता बेकार आदमी। अरे वो बहुत बर्बाद है, ओके साथ छोड़ दो, खाली हम तो साथे रहा छोड़ दिया, लेकिन यार हम तो ओके साथ छोड़ो। ओके छोड़ दिया, हम तोहका नहीं पहचान पावा रहे यार। हाँ, हाँ। यही बात। कोनो काम लगे तो हमसे बतायो। ठीक, ठीक हो, हम तो दोस्त हैं। अरे काम लागी काहे ना बतावा जी। लेकिन एक जे मिली, जैसे ई चीज जरूर बतायो कि दोस्ती करियो कि ई में आदमी से दोस्ती बिल्कुल ना करियो। और जे दोस्ती होई तो दोस्ती वाले उसे ये बतायो। का बतायो? कि दोस्ती करो भी नहीं कोई से तो कबो गद्दारी ना करियो। गद्दारी ना करियो, सही बात है। जौन दोस्त वफादारी करी, उनके साथे गद्दारी कभी जिंदगी में ना करियो। कबो ना करियो। ठीक है? हाँ। तो हियाँ ठौर मिली, लेकिन भगवान घरे ठौर ना मिली। ना मिली। गुरु से कपट, मित्र से चोरी, कितो हो आंधर, कितो हो कोढ़ी। कोढ़ी। हाँ।